तब जब तक वोटवा नहीं पड़त है, तब तक वोट पड़ि गवा, ओकरे बाद में जान लो खतम, दुलहिन विदा। आइ गए। नमस्कार बाबू, भैया नमस्कार। नमस्कार, नमस्कार भैया। नमस्कार। अरे चाय पियाओ बाबू, चाय पियाओ सबका हो। बैठो, बैठो प्रधान, आओ। प्रधान जी, बैठो। अरे नाई ठीक है हो, एक पर हम बैठ जाई थे कुर्सिया पे। ये शायद ना भाई, हाँ। जैसे बरखा आवा है, मेघा सब उफलाया है। हाँ। ई बरखा के बात नाई करित, तब? प्रधानी के बात करित। हाँ, सही कहो, जैसे इलेक्शन आवत है, बरसाती मेंढक का सब निकर पड़त है, जेकर लड़े के रहत है। लड़े के रहत है, निकर पड़त है। अरे दुआरा दुआरा जात है यार, गड्ढा कई डारत है। हाँ यार। बहुत परेशान कई दीनी यार, हमार तो परेशान होइ गए ना यार। हमारी है मना कहता कि अब हम खेतवन दिना भर बैठा रही, घरा जैसे जाओ, जैसे चार जने बाबू लड़ा हन, हमहू कचाई गए हैं यार, कचाई गए। हमहू कचाई गए हैं, अब का कही यार। हम तो भैया जेका देखे वही लागे चुप्पन देबे, कोई से हम बतावे ना जाब, चिल्लाए ना जाबे भैया। और अपना बतायो ना कोई से कि हमें वोट केका देक है ना, सारे बड़े हरामी होते हैं, दूसरे दूसरे से बताए दे हैं तो वह देख के जरिहैं सारे। प्रधानी के चक्कर में 10 दिन से सब्जी ना लाए हैं यार। काहे भैया, खाते ना हो का? अरे खाइत का है ना, ये जोन प्रधनवा है ना, हाँ। लाए लाए हमरे घर दई जात है। का बात करत? हाँ सही यार। हमरे यहाँ सारे एक्को मिला ना दिखाई पड़त है, वो जानत है कि टेढ़ है ना। अरे तो तोरे घर में दुइये वोट है, हमरे यहाँ 20 वोट है ना, ई से। अरे यार भाई, काहे बेइज्जती करत? क्या आवत है वो? मैं लागत है प्रधान हूँ का? भक सारे, वो प्रधान हुए, बीडीसी हुए। अरे आवे दो, आवे दो, तो उन्हीं का मजा लिया जी, का करे के है? आवे दो, आवे दो। अरे भैया, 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 भैया। अरे बीडीसी भैया, का हाल है? अरे यार, आप बीडीसी ना कहा भाई, प्रधान कहा, प्रधान। अरे यार, अभी जीते ना, पहले काहे प्रधान कहा तो बाबू? ओहो, जीते ना है, लेकिन कोई हराए ना पाई। वो तो हमें विश्वास है भाई, क्यों ना हराए सकत है। पूछ लो पूरे इलाके में केकर चर्चा चलत है भैया? आपे का चलत है चर्चा भैया। अरे तो खर्चो करी थे बाबू वैसे। अबही होटले पे यहाँ हमरे बैठा रहे। हाँ तो? ठीक है, हुआँ तोहरे नाव चलत है कि खदेरू प्रधान भैया अबकी चर्चा में यहाँ है। अबकी वो नहीं का जीत है, अबकी पक्का तय है। अब मंदिर गए ना हमरे मंदिरिया पे। पूजा पाठ करे के रहा बाबू? हाँ, अरे बड़ी भीड़ लाग रहा भैया, यह इलेक्शन के बाद चलत है। दुई जने वो आते जे नौकनू तैयार भैया है ना। निरहू घुरहू। अरे उनके सबके कौनो माने मतलब ऐसे खड़ा रहे, कोई बलकारे के राजी ना है यार। भाई सारे हमरे आगे जीत पे हैं यार, फालतू में यहाँ लड़त है। उनने सबका कहे ना कि कुछ खर्चा बर्चा ले लो, बैठ जा, लेकिन बैठे के रजिए ना है सारे। तू परेशान ना हो प्रधान, ठीक है? जैसे बीडीसीया ना ऐसे हवा उड़ा रहा, वैसे तोहरो यार। अरे अब भाई कराही पाए रहन, कराही पकौड़ा तल तल खवाएन सबका, ठीक है, तब जीतेन। अब से कहूँ मार्शल मिल गई ना, हाँ। तब फ्री में यहाँ घुमाई दिल्ली बम्बई हो अपने पैसा से। मजा आ जाए जब तक। तब चुनाव चिन्ह के खाली देरी है, आवे दियो। प्रधान, तू परेशान तनिक भर ना हो यार, पूरे इलाका में तोहरे चर्चा चलत है। हमरन से जे मिलत है हित व्यवहारी, सबसे कही थे भैया जिताओ यार, बीडीसी रहे तो देखो पूरा गाँव गढ़ी एकदम चमकाए रहो, अब प्रधान हो जाबो तब तो पूरा मौजवे चमक पूरा मौजवे चमक जाई। अरे, बस तोहरे सबके दया दृष्टि बना रहा है बाबू, प्रधानी तो पक्का है, हम ही जीतब। हाँ, हाँ, बिल्कुल जीतबो बाबू। यही जे निर्दयी है प्रधान ना, हाँ। एक पैसा काम नाहीं करत है भाई, हराम के पैसा खात हैं खाली। हमार उनसे बिगाड़ होइ गवा, खाली एक वजह से, वही दुआर के सामने से हमरे जो नलिया बहा है, हाँ, हाँ। वका सफवाई का दुआर अब रखवाई गया यार, पूरा कचरा। हरामी है साले, टाइट करता है ना है, अब हम जीत जाई ना। हाँ। गाँव गढ़ी चमना चमन कइ दी बाबू। अरे प्रधान परेशान ना हो, तू ही जीतबो अच्छा, यार। तू ही जीतबो प्रधान जी। दिल गदगद कइ दिया था यार प्रधान जी के। अच्छा चलो ठीक है भैया, नमस्कार। नमस्कार, नमस्कार, नमस्कार। याद रखे रहो बाबू। हाँ, याद। और साग सब्जी बतायो, बतायो। अरे, हाँ, ठीक, दिक्कत ना है प्रधान जी। हाँ, जाओ, जाओ। देखो सारे कहीं, हाँ, मेघा निहाय तो फलान। हाँ। हाँ? प्रधान के कितना गजगज हुआ था। बहुत गजगज। सर, वो प्रधान ही जीती है। अरे का यार, गुटखा उटखा कुछ खवैबो तो पूरा मिसलिए चाटिया हो। 4-5 दिन होइगा परदेस से आए तो एक ठो गुटखा नहीं खवाए, ना चाय पूछो। जाओ मर्दे, कबो न मेहर मनई हो, तुम्हें तो गुटखा उटखा अपने खवाए देक चाहिए। अरे भैया, गुटखा की बात काहे कहते हो? गुटखा खाए को खाए लो भैया मेरे। वही कहा कि और है, कुछ बात नहीं पूछा। भैया, नमस्कार। नमस्कार, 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 नमस्कार। नमस्कार। और का हाल चाल? ठीक है दादा, ठीक है। ठीक। कहत रहन कि ख्याल रखियो बाबू। कब आए भैया परदेस से? हमें 4-5 दिन हो गए भैया। अच्छा, अच्छा। हाँ। वह बात बत रहा कि योन है भैया आए रहा परदेस से, कुछ खर्चा बर्चा नहीं करे। अरे भाई, खर्चा बर्चा हमसे ले लो बाबू, चाय पानी हम चलो पियाई दी। अब भाई खर्चा करी थे। अच्छा, सुना है आप जौन है चुनाव उनाव कुछ लड़ लिए हो दादा? हाँ, हाँ, हाँ। वहाँ चुनाव है, चुनाव है। सुना ना, यार बाहर कुछ सुना ना। चलो ठीक है बाबू, ध्यान किहा रहो, ठीक है। यार खदेरू भाई यार, एक ठो बीडीसी लड़ा तो पूरा गांव भर यार गड़हा करे डारत हो तू यार। अरे भैया, जब वोट ना मांगब बाबू केहू किया तब काहे, मतलब कौन मेर का जीतब अब बीडीसी? अरे बीडीसी ना, प्रधानी लड़ी थे हो। तब तू ना जितबो भैया, जा, तू जितबो ही ना करबो। देख लो भैया, अरे बाबू, हम ना जीत सकित हो। जीत सकत है भैया, जान दो इनके मान कुछ होई। हे बाबू। मन मा कुछ होई, मोटा मन अरे मोटा। धरिया आवो यार। पूछा जाए कि का मांग है भैया के। कौन मांग है तहार, तू बताओ। अरे भैया, वादा करके सब कर जात हो, फिर बदल जात हो, बाद में बताओ तो मांग है। अब भाई, हम जितबे ना कियन बाबू एक्को बाजी, कौन वादा करके मुकर गए? अब बताओ, बीडीसी जीता रहे, जो हमरे लायक काम रहा, ओका किहन। सोलर पर लिए टावर आ बाबू की घरे लगवाई ली। हाँ, हाँ, बिल्कुल। लेकिन अपने घरे छोड़ के हम बाबू आते हुआ समय थाने लगवाई दिहन। अरे अब ये तो कहा रहे कि आप बीडीसी लड़के मारे गड़हा कइ डारो। ओहो, बाबू ना ही समझा। अब आप आए हो, ओकरे पहले यही बात ये हमसे कहत रहे कि बीडीसी लड़के भैया एकदम गड़हा कइ डारी, नो प्रधानी लड़े का आप कहत हो। अरे तो भैया, मने गड़हा का मतलब ना ही समझ पाए, कमवा ज्यादा कइ दिहन हो। हाँ, ये हो सकत ये चीजिया कहत रहे। वही। कमावा तो हमें तहार नाहीं दिखा। अरे बाबू, जब तू परदेसवा रहा थो 12 मास यार, तब कमवा कहाँ दिखाई दी? अब या भैया से पूछो, कितना काम करवाए हैं? हाँ, काम तो दिखान है, नलिया वलिया बना है। हाँ, तब? अच्छा। जौन हमरे अंडर में नाहीं रहा बाबू, आपन रुपया लगवाए के करवाए देने, जो नलिया वलिया के बात करत हैं। ख्याल किहा रहे हो बाबू, कही थे ना, साग सब्जी हिसाब हम अपने तरफ से दिए थे सबका। ठीक है भैया, देखो। ठीक है? ठीक है, ठीक है। अरे भैया, हमरे के टेंशन ना लियो, पहले अपने घर के देखो कि वोटवा मिली कि ना मिली। अरे बाबू, हमरे घर में सात आठ वोट है, कहूँ यहाँ वहाँ जाए के हो, पूरा वोट हमरे अरे है। भैया, तहार भैया खुद दूसरे प्रधान के साथ चाय पियत है। नाई जानत हो, पोल लेत है, पोल बाबू, और नरदाहे बताओ, पोल लेत है हो। जैसे नरदाहे प्रधान के वो पोल लेत है। कैसे मान ली कि हम पोल लेत हो? अब तू मनता ही ना हो यार। देखत है किनके लंग से क्या है, क्या नाई है, विपक्षी पार्टी के पोल लेत है, ओका पूरा हमें राजनीति बतावत है। ठीक है? ठीक है। हम जीता हन बाबू, जब घरे आपन न संभाल पाए तो बाहर वोट मांगे कौन फायदा है? जीता हन, जीता हन प्रधानी, परेशान देखा ना हो। समय आई तो देखा जाए, सब देखी ना। अरे समय का आई बाबू, अब चली। हाँ। अब अपना ये बताई दे कि तहार ओटवा ना कटे, ना घर कोटवा। अरे ना कटे भैया, ठीक है। अच्छा, बाबू अब इजाजत दियो, आए। जय हो भैया। ठीक भैया, ठीक है। याद रखियो बाबू, हाँ? ठीक, ठीक भैया। चुनाव चिन्ह आ जाए, ओकरे बाद भैया फिर आप लोगन से हम मिला बात। ठीक भैया, ठीक, ठीक, ठीक है। अरे सावन का महीना पवन करे शोर, अरे जियरा रे जियरा झूमे ऐसे जैसे बन मा नाचे मोर। वाह, मजा आइगा भाई, बहुत बढ़िया गाए हो यार। अरे भैया, आप के तो हम इंतजार कर रहे हैं। और का हाल है ददवा? सब बढ़िया है, अपन बताओ। है? बढ़िया है, लेकिन हमें एक चीज बड़ा गड़बड़ लागत है यार। बताओ। ई खदेरुआ जौन प्रधनवा है ना, आओ बेकार दुल्हन हमहू से आए बात कही ना। तू बेकार मेहरारू से तू का हम कई चक्कर समझाई भाई कि गांव व्यवहार ना रखा करो यार, तू चला आवत हो जब ना, हाँ। पीठ पीछे गरियावत ही, कसम से बताई थे गौवा भरे में गंधुआए। नहीं भाई, अगरबत्ती अगरबत्ती लगावे आई रहा मंदिरिया पे यहाँ। अरे शुक्र है कि मैं मगर वो अगरबत्ती लगाए के चली गई बाबू ना, कुछ कहीं नहीं तू का। हाँ। पूरे गाँव में तू का बेइज्जत के हैं। वह तो हमहू सोचा कि काले जौन है हमरे बारे में तमाम बात होत है उल्टा सीधा, तो लाओ भैया से पूछ लिया, आप कहाँ देखा तो। पूछना ना लियो, ठीक है। सबसे बड़ी बात ये है कि मेहरारू से व्यवहार ही ना रखो। हाँ, बिल्कुल बात सही है, आप कहो एकदम। आवत ही जहाँ बुराई है तहाँ का करे व्यवहार रखे भाई, हाँ? मंदिर पे आवत ही, ठीक है, हाँ? पूजा पाठ कर लिए, ओकरे बाद में अगर बोल का रहे तो ना बोलो, कह दो देखो भौजाई केहू आपन पूजा पाठ, जाओ अपने घरे, हाँ। ठीक है, हमसे मतलब ना रखो, जाए बाद में गरियावत। बिल्कुल आप सही कहा तो भैया। उनके सबके बात छोड़ो, हाँ। हम आए नहीं खदेरू प्रधान के चक्कर में। हाँ, हाँ। ये बीडीसी लड़त रहे वहीं तक। हाँ। अब लड़त है प्रधानी। प्रधानी लड़त है। कसम से बताई थे, वोट ना दियो भाई। इतना लंबा सपना देखे लागे। भाई देखो, पढ़ाओ ना, हम सुन पाए हैं, तोहरे लगाए रहा, तब आए हैं हम पूछे। अच्छा। वोट ना जाए, वोट उन्हें बिल्कुल देखना है। वोट? हाँ। अरे वोट उन्हें दिया जाई, तो कौने चक्कर में हो भैया? सुनो हमार बतिया, अगर वो जीत गवा ना, हाँ। तो चार भाई हम हैं, हाँ। चार के चारों जिए ना दे हैं। प्रधान एक जीता था, जैसे बीडीसी एक जने जीता रहे, वो पूरे भाई भर बीडीसी बना। वह हमसे मिले, कहिन, हाँ। कहिन कि वोटवा देबो, हम कहेन रे तोहरे अलावा हम क्या का देबे? बस ऐसे पढ़ाए रहो, जितना बस। सारे खवाए पावे, जितना प्रधान है ना, खाओ सिर्फ दबाई के बस। हाँ। ये कहे देखा खाओ तो हिंग देबे भैया। अब की जब आई है ना, कोई प्रधान आवे चाहे जे, तो कह दे बाबू मंदिरिया पे यहाँ नियर रात ते भर दो चार ठो अब बैतरा रख दे झड़ुइया, यही नीचे। हाँ, रख दियो। कह दे सोलर प्लेट लगवाए दो बाबू, लाइट दो चार ठो लगवाए दो, फायदा उठाओ जब तक। प्रधानी बाद एक्को मिला पूछिहैं ना, तुका चाय ना पूछिहैं। वो तो कोई नहीं पूछिहैं, जब काम रहत है मौका तब सभे पूछत है। तब जब तक वोटवा नहीं पड़त है तब तक, वोट पड़ि गवा ओकरे बाद में जान लो खतम, दुलहिन विदा। हाँ, दुलहिन विदा। तो वैसे एक चीज जान लो, जब तक यह एक दुइ महीना इलेक्शन बचा है, खूब दबाए खाओ प्रधानन का। हाँ। ठीक है, ओकरे बाद में है जब जीत, जे हारी, जे जीत गवा, दौड़ के उनके लंग पहुँचो, माला चढ़ाओ, खट दे भैया, वो नहीं। हाँ, हाँ, बिल्कुल। जुरते जान जाइए, हमें वोट दिए नहीं। और का? और जब बगली वाले पूछे, लेकिन काहे एक चीज है का? कि खदेरू ऐसा आदमी नाई है दोस्त। अरे कहाँ? बुराई तो सब बुराई बुरा है गाँव भरे में यहाँ। भैया हमार बतिया कोई नेक प्रत्याशी नाई है, खदेरू ऐसा आदमी तो नाई है। अब हमें लागत है तुका कौनो बूटी सुंघाए गवा। अब हम अपना चाहे ना दी वोटवा, हाँ। लेकिन आप घरा के वोटवा तो पइबे करिहैं खदेरू। अरे अपने घर के पइहैं ना, तोहरे घर के। हम एका कही थे कि ध्यान रख्यो, जीत जाए के बाद प्रधानी भैया कोई कोई ख्याल नाई करते, बाकी तोहार मर्जी। अरे ठीक है दोस्तवा, अपन हमार दोस्त हो तू, तू जौन कहबो मैं दिया जाई। तब वो है। तब सलाह बनाई के हमरे हुआँ दे दिया जी चुप्पे में। हाँ। बस ठीक है। कवन जरूरी है बतावे के? आओ हाथ मिलाओ। ठीक है, और जाइत है ना, बाजार ठीक है भैया। हाँ, ठीक है। हम बाहर जाइत है। ठीक, ठीक, अरे सावन का महीना पवन करे शोर। नाई भसोट है तो यार, नाई लाइके खवावा करे, एके मतलब का है, सड़ा गला सब्जी लाइके खवाई दे हैं यार सबे। अरे भैया। हाँ भैया। काहे मेहरारू ऊपर गुस्सान हो यार? अरे यार, मेहरारू के ऊपर नाई गुस्सान हन यार हम। हाँ, फिर केकरे ऊपर? अरे प्रधानवन के ऊपर गुस्सान हन यार। अरे तो प्रधानवा का कह दिन भैया तोरे साथे? अरे यार, ये कुल सड़ा सड़ा सब्जी लाइके दे दिए थे यार, कहता इसकी सब्जी ना खरीदो, सब्जी के पैसा हम दिए दिए थे यार। भैया का, अरे खाए के पाई जो हराम मा तो कूद जाओ ड्राम मा। हराम मा थोड़े ना खाए के पाई थे, हमरे घर 20 वोट है, 20 वोट के हम जानो दाम लीत है। अरे भैया, जब तोहरे पास जब 20 वोट है ही, हाँ। तो काहे ना उसे पैसा ले लिए तू? अरे यार, वो कुल पैसा तो नाहीं देते हैं, खाली ये कहते कि सब्जी लाइके देबे, जौन चीज कहबो, जौन चीज लाइके देबे यार। जवन मतलब ना है कि सब वो का हो गवा, तोहरे दोनों जने लड़ाई किया हो का? नहीं। लड़ाई ना करे नहीं भैया। तब का यार, गुस्सान हो दोनों जने? अरे यार, ये भसोट ना है तब यार, एक मतलब का कि सड़ा गला सब्जी लाइके दे दे खावे खरती। क्या ये? लाओ। यही ना यार, प्रधान जौन जौन के प्रधान नहीं करे ना, वही कुल लाई लाई दिए थे। हमरे साथे वही दिन रहे, तुझसे का बताना कि सारन से एक्को पैसा के ऊ ना लियो, लेकिन तोहरे सब यार वोट के चक्कर में यहाँ हराम मा खाए पाए जात हो, बस ओकरे बाद में चलो दियो, आवे दियो, आवे दियो। अरे यार, तब का बताइए, अब जब वही से गुजारा करे के तब का करिए? अब जब तक है प्रधानी है, जब तक लूट खाई लिया जाई, ओकरे बाद तो फिर तो करही का अपन इनका। तब खाओ सड़ा गला, तब काहे गुस्सात हो? अरे भैया, हम 20 वोट के जानो दाम लीत है का, सड़ा गला ऐसे थोड़े ना दे दे हैं यार, चाहिए। तो बाद में कौनो काम लागी, एक्को मिला सुनबो ना करिहैं, डायरेक्ट कह दो कि भैया, हमें दे दियो पैसा, अगर तू का इतना शौक है हमें उनका खवावे के यहाँ। हाँ, सही बात है। अब हम अपना खरीद के लाए बढ़िया बढ़िया सब्जी, वो गिरवाए हैं कुल गोदामों में खरीदे हैं। हाँ। वही तर ऊपर दाबा रहा थे, सड़ जाता है। ले जाके पलटवाए दिए थे सबके घरे लिए। अच्छा, तब भाई तो ये कहा थे, फ्री बांटी थे, फ्री बांटी थे, सबका अपने जाल में फंसाए हैं कुल यही से। हाँ। मैं अब वही बांटत है ना, बदिया में ऐसे करेजवा से असूल ले हैं। हाँ, तो अब बताओ भैया, सही से सही कहे तो हमरे मन के बात कहे हुए। अब दोनों जन में ऐसे लड़ाई करवाए दे हैं, हाँ, ठीक है? भैया। हाँ। और ओकरे बाद में तुझसे केस करवाए हैं, और इन्हें बझाए दे हैं, इनसे पैसा लेके इन्हें छुड़वाए दे हैं, तुझसे लेके केस सुलह करवाए दे हैं। क्या बात, यार, राजनीति करत है आज इनसे यार, तब तो। 2 महीना बचा, 2 महीना तू कई रुपए की सब्जी खाई लेबो? अरे यार। 5000 के खाई लेबो, हाँ? हाँ, बस 5000 के। और ओकरे बाद में का होई, तू ओकरे केस करवाई है इनके ऊपर और तोहरे ऊपर। हाँ। दोनों जन से अगर 10-10 हजार लेन तो कै हजार होई गए? 20,000। 5000 के तोहार सब्जी खवाए तोरन के 15,000 नफा पाई गए। वही तो भाई, वही तो आजकल समझ में तो आज के बाद में जे सब्जी लेके आई घरे, हाँ। लौटार देउ चुपचाप, और जबरदस्ती अगर दे हैं, जबरदस्ती दे हैं, हाँ। तो खूब कूट के मारे कह दे, भग से रही है हमरे द्वारा। बिल्कुल, आज से वही काम करबे। मारा भैया, जो लात मार भगावा जे। लात का इन्हें उठाए के बाहर जब ताले में यहाँ पर आ रही है। हाँ। ठीक है, चलो अपन अपन काम करो, हम कहीं लड़त हो। ना लड़त ना रहन यार। कौनो बात ना, चलो। ठीक है भैया। देखो, तोहरे दोनों जन का समझाए देने, अब एक अंगुर, ठीक है ना, उनके सबके जमीनी में यहाँ जाओ कि हाँ, हम ये बोई बैठा लियो ना, उनसे मांगे कुछ ना जाए, बिल्कुल। बिल्कुल ना जाओ भैया। और साग सब्जी तोहरे का पैसा ना है, सबके है ना? है, है। हाँ, तो अपने पैसा से मंगाए मंगाए खाओ बाबू। अब वो घरे जब ढकलवाए दिए थे, तो वो है एहसान जिंदगी भर जताई है। वही बतिया, वही। ठीक है, गाँव भर में बेइज्जत करिए। आए गए। नमस्कार बाबू। भैया नमस्कार। नमस्कार, नमस्कार भैया। नमस्कार। अरे चाय पियाओ बाबू, चाय पियाओ सबका हो। बैठो, बैठो प्रधान, आओ। प्रधान जी, बैठो। अरे नाई, ठीक है हो, एक पर हम बैठ जाए थे कुर्सिया पे यहाँ। आओ, और ये हलंग खसक के आओ प्रधान। अरे आई थे बाबू, चाहवा दे दियो भैया के यहाँ। लेकिन ये का पैसा हमरन देबे प्रधान चाहे। अरे नाही बाबू, मने चाहवा हम पियाई थे, तब पैसवा तोहरे देबो हो। बाबू देखो, अब तोहार चाय पी लियो, कहूँ हार जाओ, तो यार इलाका भरन तो गरियाइबो। तो है। अभी बात तो है। सही बात, सही बात। मने हम हारे खरती प्रधनिया लड़ित है। अरे यार, कोई माथा पे लिखा है कि हम जीत के झंडा लाग है? अरे बहुमत पाई भैया, जीता हन हम प्रधानी, ठीक है? देखो भैया, तुहूँ के यहाँ जौन चाहवा पियत हो, वो पैसवा हम ही दे देब, लेकिन बाबू तोहार चाय हमरे ना पीबे। पीबो हो? ना, हम ना पीबे। बिस्कुट उस्कुट मंगाई ली? ना, बिस्कुट। कुछ नहीं बाबू, तुहका जौन खाए को हमरन के खाए लियो, लेकिन तोहार ना खाब बाबू, हार जाबो गरियइबो। हाँ। भाई एक बात, अब एक चीज के कमी रहा, वो पूरा कइ दी, तोहरे सबके वही खरती रिसियान हो बाबू। का हो? लियो। लियो पैसा। ए, ये बात बताई दी प्रधान। खरीदे आई। अब देख लो, अरे यार, ये हम इनका खरीद पे हैं, इनका हुआ है, अब उल्टा सीधा बोले लगे प्रधान, बर्दाश्त होई ना। बाबू, हेलो, चुप्पे में रखो। का हो? अरे, आपन पैसा अपने लगे रखो बाबू, ठीक है? हार जाबो, ओकरे बाद घर घर आए के असुलबो, कहबो तुका पैसा दिया रहे, तोहार भैया पैसा तुका मुबारक होए। अरे बाबू, जब पैसवा दिया तो वोटवा पक्का रही हमार ना। अरे, जैसे तोहार साग सब्जी रहत है, वैसे तोहार पैसा रही यार। अबे का तो अबे गुस्सा जाबो। साग सब्जी सारे उनका कुल का गलती रहत है, सड़ा गला दे दिया था यार, पैसवा में यहाँ कौन दिक्कत है? तो देखे के चाही, सड़ा है कि गला है। ये बताओ प्रधान तू हो कि जौन इनका भेजत हो? के लड़त? अब लड़ित हमही है, लेकिन तो आदमी के यहाँ भेज के मंगवाए ली थे, तब हम जाई गल्ली गल्ली यार साग सब्जी खरीदे। नाहीं बाबू, तू अब प्रधानमंत्री होइ गयो, साग सब्जी काहे खरीदे? बाबू सुनो, चाय पी लियो यादे, तोहार साग सब्जी तुका मुबारक हो, वोट हमरे तोही भले देबे, लेकिन ये सब एहसान नाहीं चाही बाबू। चाय पी लियो, जाओ अपने रास्ता। हाँ। नाहीं लेबो पैसवा? नाहीं लेबो। ना, पैसा पियो काका, पियो। पियो दादा। कुछ ना चाहे बाबू। चलो ठीक है भाई, ना लियो पैसा। अरे का रखबो यार कि बेइज्जत करबे हो कि हमें कहीं पैसा देत रहे? अरे कहा कि माहौलवा कैसे है हमार? अरे माहौलवा यार जाए वैसे ऐसी तैसी में अपने भाई, माहौलवा ठीक है तोहार, जाओ। निकला है ना सिटिया? हाँ निकला है बाबू, अब कहो कसम खाई। ईमानदारी से भैया तोरे सब पैसा कौड़ी ना लियो है ना, अगर हम प्रधानी जीत गयन, हाँ। ठीक है? हाँ। तो पहले फांसी हमरन का चढ़वाई है। हाँ, वही बात है। लगवाएगा भैया, क्या? फांसी ना चढ़वाई बाबू। हाँ। तो बाबू, पैसवा भले ना लियो, लेकिन वोटवा जान लियो, पक्का रखियो, आए? बाबू देखो, उ तो दान हुए, ठीक है, बिल्कुल हमरे करा जे मान कौनो एहसान ना है, हमरन के मतदान दिए भैया हक है पूरा, पूरा और हक है। खुशी से दिया जाए, ठीक, ओकरे लिए हमें तोहार सब्जी खाए, चाय पिए के जरूरत ना है बाबू। ना, असल में यहाँ मौजवा में यहाँ कुछ लोग ऐसे हैं ना, यही खातिर करे के परत है बाबू, अब का बताई तुमसे। भैया, कमी उनका ही ना है, कमी तोहार है, जो ले जाके देबो तो के ना ली भाई? बहुत गरीब दुखिया परा है चाचा। सही बात है। तो भैया सभे ले लें कि हमार गर्ज चल जाए, बाद में देखा जाए। अरे चलो ठीक है भैया, तोहरे सब घर अगर सब वोटर निकल जाए ना, तो कौन जरूरी है दिए के यहाँ फालतू में यहाँ रुपया खर्चा करे के यहाँ, नहीं तो यही चक्कर में है जहाँ तो 2-4 बीघा बेच दिया था सभे। हम तो नाहीं बेचन भाई, अब ऊपर वाले का दिया ना, उतना रुपया पैसा है हमारे पास। अरे चार पांच भाई हो भाई ना, तो हाँ, वही कहा। ना तो रहबे करी। अच्छा, तब चली तो भैया, नमस्कार। ठीक, जाओ भैया, लेकिन अब चाहो रुपया हम दिया दिए थे। अरे नहीं बाबू, दे दे प्रधान जी, जाओ। अरे तुम आपन वाला दे दी भाई, ईमानदारे वाला काम रखो। बाबू, कई रुपया हमारो? 5 रुपया। चलो ठीक है, मोबाइल मारे दी थे। खत्म।